अरे, अरे, अरे। सॉरी बहन जी, सॉरी, सॉरी। बहन जी ना, वही खंभा आटे। हाँ? ठीक है, बैठ जाते। ला, तनी आराम है, कइ ली हम। अरे, कहाँ गए? ए भैया, मऊ रोडवा पार कराइ दे भाई, पार कराइ दे भाई, पार कराइ दे भाई। No, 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 no. आन्हर है का? अरे तन्हरा ऊपरा कहाँ चढ़ी आवत या? आन्हर हो गो तू रास्ता पार करावत है? चोन्हरवा, अरे कबे चोन्हरवा, सारे छोड़ के चला जाबे, लिया या नहीं अउबे हमका। कौन है रे? तोका देखात तो ना का? के है? अरे इधर यार, हम ही नहीं। बताओ। ठीक है? अच्छा, अच्छा, लंबू। अरे लंबू ना, टकलू। अच्छा भैया, डढ़िया बाढ़ गया न, समझ में ना आवत है। ई कब से तोहार का हालत होइगी? असल में यार, अखिया गए भाई खुलावे। तो? तो डॉक्टर कहेन कि दुइनो एक साथेन खोल देत ही। तो का करे, हम कहे खोल दिया भाई। नए नए डॉक्टर रहेन भाई, अखिया खोलेन, अखिया क हमरे रोशनी ही ना आए। कहाँ गया हो, चला गया का? अरे मुँह खड़ा ही। अरे यार, बताए देवा करा। अरे कम से कम यार, आवा करा, तनिक बोल लेवा करा दू चार आखर यार। तू चला आया, एक खरहरा पाई गया फालतू। हम ना जानत रहे कि आँखिया खराब होइ गया ना, पहले सही रहा। अरे यार, आँख अबे हमार सही होइ सकत है। एमू अही। अच्छा, एमू। अरे एमू यार। अच्छा, बस भैया, कौनो डॉक्टर के लगे सही से पहुँच जात, आँखिया सही होइ सकत। चला ठीक है, बहाल ला पतिया। ठीक है भाई, जा तू। जाई हम? हाँ, जा। देखा भाई। यस। चोन्हरवा मिल गए सर, तो पीटे। आई। के आओ? के आ तू? अरे अंधरा, दिखा न बतो का? अरे का तै तोका आन्हर हमका जिन का बता देता ही। एहमू बाटे। अरे जाए जौनी, के है भैया? हम शिवम ही। अरे तो यार का हम देखत ही यार, हमका चोन्हर बतावा, छोड़ के बगिया में चला आएन, कैसे टोवत टावत आवत ही हम। का करे गए रहे हुआँ बगिया में फिन? कुछ करे ना, अगर है पाती बहारे के रहन, कहीं चला बहार दे बोकड़िए, जो ना पतिया लाइक दे दी। अच्छा। अरे यार, बहुत आफत कई देहे, आई चोन्हरवा एकरी अम्मा के पाए लागी, मिलत बताई हम। ये ऐसे ऐसे चला जा फिर ना, एहमू केहमू जाता है, रस्तवा उल्टा पुल्टा जाबे त गिरवाउए करबे आदमी। एहमू? एहमू नहीं यार, सुकून से करऊ ना देते, अपन नाम लिखत है, नाम ना लिखे देहा। केथक भैया, तू नाम लिखत रहा हो? अरे यार, इतने नंबर से, हाँ। एक नंबर से नाम लिखत रहे, देखी लिख पाई थी कि ना? लिख ले भैया, कौनो दिक्कत ना बा, हम चला जात ही। अब का? अरे यार, ऊपरा कहाँ करता है यार, एहमू बा रस्तवा। हाँ भाई, ये तनी सफवा लिया है, चला यार। चला। अब ऐसे चला जाए सोझे। ठीक है। ए नहीं हुई यार। पहुँच जाब कैसे का हुआँ। आ जाओ बाबा, हमरे पेड़ लगाए चला जात हैं। गायू भैंस आजकल के पता नहीं कहाँ कहाँ गोबर कई देई हैं। अरे अनहरा। का भैया? या बाटे हमें कहती यही, या। हाँ, या बाटी। अरे यार भाई, यार देखा यार, गोबर कई देहे बा यार भैंस। गोबर ना करे, घूर लागा है। हाँ? हाँ, घूरे पे ओलिया ना। अरे हमार ही कहूँ खरहुचा रहन यार। ए, या बाटे, ल्या। या बा, हाँ, इहे यार। भैया यार, घरे कैसे पहुँचाई देता हमका? पूरा घरे तई ना चला भैया, यहीं चला, रास्ता पकड़ा देती, चला जाए टोई टाई के। ठीक है भैया। चला आवा। ये अंधारा पता नहीं कहाँ घूमत रहत ले डब्बा। अरे, अरे, अरे। सॉरी बहन जी, सॉरी, सॉरी। बहन जी ना, वही खंभा आटे। हाँ? बीच रोडवा पर खंभा गाड़ देहे यहाँ। एक जने के देखात तकात हइये ना, पता नहीं कहाँ चला गा बाटे, लौटो के नामो न लेइहें। से हमार जीव उबियाइ गे बा ना, कहा जिन कुछ। इतना मोटा खंभा, बिजली विभाग वाले पगलाइ गया हाँ सारेन। हमका तू खंभा कहत बाटे, हम खंभा ही। अच्छा, गुनगुन के अम्मा। हाँ। अरे अब का बताई, जहाँ देखा सारेन उहीं खंभा गाड़ देहे यहाँ। तू कहाँ गए रहा? यार, डब्बा लइके गए रहे, लड़ गए वही खेते में। जब तोका हम कही लैट्रिन बनी बा, लैट्रिन में चला जा करा, तू हुआँ का करे जात है जब देखात नाहीं तोका तौ? अरे, हमार जाए के ना चाही, तोहका का पता? हाँ, तोरे के ना कुल गिरे पड़े के चाही ना जाए, जब देखात ना तो काहे तू जात है? अरे, अब गलती होइ गई तो का करी? ले हाथ गोड़ धोवा, चला। हमार जीव उबियाइ गे बाटे। अरे, ढंग से धोवाई दिया। का जानी कौन दिन तारीख से हमार बियाह होइ गया इनके साथे। देखा भाई, फालतू बोला ना। आराम से खड़ा रहा, अच्छा। हाँ, बताइ देत ही तोका। चला। गोरू पनियो जात रहे पियो, पियउबो न कर। रुका तनी के गोड़वा धो गया। धोवाई दे। टोवा जिन, खड़ा रह ऐसे। शांत से खड़ा रहबे कि नहीं? बिल्कुल खड़ा ही, धोवाई दे जल्दी बस। का जानी कहाँ चला गएन, चेहटा ओटा लगाई के आए बाटे ने। अरे, हमका सार चोन्हरवा लइके ग रहन हुआँ बगिया मा, कहिस कि जौन आ पाती बहारे के है। तू पाती बहारे चला गए रहे तो हम कहि दी खटिए बैठा रह करा, उठा ना करा। अरे, कहिस बोकड़ी के पाती दे के है, तनिक चला बहार दे, छोड़ के चला आइली, आई ना आए, हम बगिया सगिया की आवत ही कैसे। जब तोका रोकी तो जाबे, अपने मन के करबे है ये, तू चला। चला बैठ जा आराम से। ठीक है, बैठ जाते। ला, तनी आराम है, कह दी हम। अरे, कहाँ गए? तोका कहे बैठे का, तू कहाँ हुआँ गिर पड़े हो? अरे, अब तुहिन तो हम कही खटिया पे कहू बैठावे के। खटिया पे बैठा दी, फिर का तो चला जाते? तो ई बिना हम अपने लगा बैठाए पियरवा पे तो तू उल्ट गया। अरे, हमका का पता, किस्मत खराब ही है हमार। लाग ना? ना, लाग नाई बा, बस दो चार जगह ठोकरा गया है बस। जब तोका रोकी जिन जा, काहे जात है? आज बैठा रह जाई, पानी ले है, पी ले। ठीक है, लेके आवा। ले, या बा। जाए जिन कतौ, यहीं बैठे, हम चलते मटर पीटे। ठीक है। दे दे रे बाबा, अंधे की दुआ लगेगी, दे दे रे बाबा। भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, जिंदगी यही है तो जिंदगी है क्या। पक्की सड़क आई है। क्या भा भैया? ए भैया, मऊ रोडवा पार कराई दे भाई, पार कराई दे भाई, पार कराई दे भाई। No, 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 no. आन्हर है का? के है हो? के है आन्हर कहता है? अरे, एमू खड़ा ही है। अरे, चाहे जौनी में होबे यार, देख के गाड़ी चलावा करा। भैया, ये आन्हर ना, ना, आन्हर हम है भाई, कहाँ बाटे भाई? आन्हर हम है भाई। ओ नहीं, कौन बहुत सही है, उन्हें नहीं दिखाता है। हाँ? कहो तू हमका मार दमैया रे, हाँ? के तोहका मार डाए यार, तू बात करता हो? तू मार डउबे भाई, तू, तू। अरे जा यार, हम जाई भाई। अरे कन्हरा ऊपरा कहाँ चढ़ी आवत या? आन्हर हो गो, तू रास्ता पार करावत है। अरे यार, तू गाड़ी बगल करे, बता दे तो अगर ज्यादा बोले ना। अरे अबे तक सोमू जात रहे। पता नहीं, हम अबे जात ही वही मुँह। अरे हट के नहीं तो भाई। अरे तो का यार, लुअठवा हटाउबे कि नहीं? पक्की रोड है, ओका क्या कहबे? अरे पक्की रोड तो बा यार, गड़िया ओड़िया हटउब्या भाई। हट आगे, नहीं चढ़ा दे, निकुर जाबे। कहाँ तो चला गए रहा? अरे गा कतौ ना रहे, एक नंबर चला गा रहे है। तू हमका ना बता पाए तो हम बाथरूम में लिए चले चली तो। अरे हुआँ गए, एक मिलक रोड पार करावत रहे है। हाँ। और गाड़ी आई के जौन आटे बच गए, नहीं ट्या होइ जाई। तो तोका के कहिस रोडवा पार करक, तोका जाना ज्यादा देखात ना, जौन रोड पार करावे लाग गया है। अरे अब उ चिल्लात रहन बेचारा, त का करी? हाँ, तोका तो खुद समझे के चाही। चला। चला। तो भैया कमरवा हिम लागा है? कमरवा होमू बा। अच्छा, सही होइए फिर। तो भैया अरे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। तो भैया ये अंधा पर के हमरे चैनल पे लगभग पहला वीडियो पड़ता है, तो आप सबका कैसे लागा है कमेंट में बताइए। अगर वीडियो अच्छा लाग हो तो लाइक करिए, शेयर करिए, और भैया जे नए होइए चैनल पे, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया का है कि अभी नए नए वीडियो बनाए ही अंधा पर के, कतो कतो थोड़ थाड़ गलती भय हो तो क्षमा करत जइहें। और बाकी जेकर ना क्षमा करे को तो घरे आके मार के चला जाए। हाँ भैया, मारी सकत जात हैं। सारा मरवाओ जिन भाई। नाही यार, मारिहैं ना का सबके यार, पागल कुकुर थोड़ी काटे है। कहो भाई, ऐसे है? ना है, तोहरन काटे हुए बहुत है। हाँ, सही है। तो भैया रे, मिला बाबा अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।